देख के नहीं चल सकते? चला, होइ गया, ढेर के ठेठा ना, अबे तो हमरे बाप का नहीं जानते हैं। तोरे बाप का? तोरे बाप का तो जानी था। हाँ, हमरे बाप का जाना था? के ही हमारे बाप? तोका पता नहीं तोरे बाप के ही? हमका पता बाटे, लेकिन हम तोसी कंफर्म करे चाहत बाटे, हमारा बाप के आटे। हे भगवान, ए बंदे का बता, इहे नहीं कंफर्म है कि बाप के आटे। हमका पता बाटे हमार बाप के आटे, लेकिन अबे तक तू कहत रहा ना, हम तोरे बाप का जाने थे, का हम तोसे पूछत बाटे। अरे, जब तोका खुद का कंफर्म नहीं है तोहार बाप के आटे, तो हमका कहाँ से पता होए? अरे, हमका पता, तोसे पूछत है, हमार बाप के आटे। बताई तो का भाई? भैया, पगलापुर जाए के है। पगलापुर जाबे यार? हाँ, रास्ता इतना सीधा रास्ता है, तोका नहीं पता है? अरे, तब पूछा था। ऐसे सीधा जाया, हाँ। सीधा बाद दाहिने मुड़ा, हाँ। दाहिने के बाद 10 फुट नीचे जाया, 10 फुट नीचे जाया, 10 फुट नीचे जाया, सीधा फिर जाया, हाँ। 30 फुट ऊपर जाया, ऊपर जाए के बाद सीधा पगलापुर दिखाते हैं, समझा? एक काम करा, तू इस तरह जान तो आगे हमारे घर है, चला ऐसे हमका छोड़ दे आगे और तू चला जा पगलापुर। चला आओ, बैठ गया। लेकिन बहुत तगड़ा रेट बताओ रहा है। अबे ऐसे रास्ता है यार, चला। कैसे साइकिल ले यार, बेकार, बेकार इतनी। गरीब आदमी है, का करी? रुका, रुका, रुका। पगलापुर आ ही जाएगा। पगलापुर नहीं भैया, ये तो हमारे गाँव आटा है। तो पगलापुर? पगलापुर? हाँ। पगलापुर हमका तो नहीं पता है। गद्दारी करबे? हमका गद्दारी करबे? ए, बाबू कहाँ है? बाबू तेल ले गए। बाबू तेल ले गए? बाबू तेल ले गए। फिर? तू का करती है इन्हें? मारती है इनका। साथ रे बाबू तेल लाइके बाटिन मारे लागत ही। ए, नमकीन दे दे। कौन दी नमकीनिया? बालाजी। ले। खाता में लिख दी? हाँ, खाता में लिख दी। सिगरेट पिलाओ एक की। कौन दी? ये हमारा धुआं निकला था। वो तो सब में से निकला था। नाम बतावा। चौपट लाल, बाप के नाम चौपट लाल, आधार card number 15480, pin card number 380। यहाँ सिगरेट ले आया है कि यहाँ राशन कार्ड बनवाए आया है? भैया, वो 10 वाला दे, 10। जा पकड़ा जा, राशन कार्ड खानदान नाम गिनावत है खानदान के। का भाव बड़ा परेशान लागत है? का करी यार, काम वाम हइये नहीं है, पैसा कौड़ी हइये नहीं है, का करी, परेशान में हइये वहीं। कहाँ तक पढ़े बाटे? बीए करे है, बीए। बीए करे बाटे? हाँ। अरे बीए वाले के हमरे लगे मस्त काम बाटे। कौन काम है? 9000 पगार बाटे, खाना पीना अलग से। का बात करता है? हाँ। कौन कमवा है? भट्ठा पे ईटा ढोए के। ईटा? तोका हम ईटा ढोब? बीए करे ईटा ढोब तोका लागत है? हम एमबे कइके ईटा ढोवत बाटे। पैसा मिली? 300 रुपया रोज। का बात करता है? हाँ। चली? चला फिर, चला, आवा, चला। चली जाए। स्वागत है दोस्तों आज का हमारे सस्ता न्यूज में, दुनिया के सबसे घटिया न्यूज चैनल। आज हमारे एक गांव और हमारे संगे एक भैया जी जुड़ा है, इनसे आज कुछ सवाल पूछी था। सर चश्मा उतारिए ना। वाह, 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 वाह। ये मेरा, सर नाम बताइए सब। चंपा। चंपा। चंपा, चंपू सब कहा थे उनका। लड़का हो ना? हाँ, हाँ, देख लो ऊपर नीचे। नहीं, नमो चंपा। नहीं, नहीं, देख ले। तो जैसे देख सकते हैं, नाम से कुछ भी हो सकता है, चंपा, चंपू, कुछ भी, कोई नहीं। जैसे कि आजकल के लड़के बहुत बदमाशी हो गया है, तो इनका कैसे सुधारा जाए? अरे, बहुत प्यार से रखे का देल इनका, मारे पीटे ना। थोड़ा इधर हो जाइए, थोड़ा इधर हो जाइए। हाँ? मारे पीटे ना गदेलक, बहुत प्यार से रखा है। हाँ। गदेलक बहुत मासूम होती, भगवान के रूप होती। हाँ। गदेलक बहुत, भैया, तो चश्मा पकड़। का भैया, का बा? हम यहाँ टीवी में आवत है, टीवी नहीं आवत है तो। भैया, हाथ साफ कर दे, पहले तो ला चश्मा हमका दे दे। साफ कैला तो, साफ कैला, साफ कैला, रिपोर्टिंग नहीं करे देता, कैला। बस, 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 भैया, ला, रिपोर्टिंग करे। जैसे कि देख सकते हैं, अगर जो लड़का ना सुधरे, ऐसे सुधारा जाता है। हाँ, इसने सुधारा। अबे तक तो हम ये कहत रहे। बाकी आपका खबर हम अभी बाद में दिखाई था।